कुली जवानी के त पानी में बहै। का हो? ई का होता? मेकअप करत ही। दिन भर तोहार मेकअप होई और काम उम ना हो? काम करे आई ही का? या तू मेकअप करत हो और तुम्हें काम ना हो कोनो और हमसे जा पूछे? अपने भौजी से कराई का ना? भौजी? तब का? भौजी से काम करिए, तू का करबू? खाली मेकअप करबू, तोहरा काम ना हो कोनो? एक ठे बात बताई हो। का बोला? आज ना हमार बहुत मन करता है साग खाए के। हैं? हाँ हो। जादू तनी सगवा खोटी हो तू। तोरे चक्कर में हमार लिपाई गई कि ना? अरे लिपाई ये काव कहा कि पहिले ओकर ध्यान से सुनबू। बोला। कहा थी साग खाए के मन करता हो। हाँ। तनी जा तू खोटी हो तू खेतवा में। तोहार भौजी का करें, जा कर अपने भौजी जा खोटा है, हम साग न खोटे जाबे। साग न खोटे जाबू? ना। हम साग खोटे आए हैं का? कुल हमार भौजी करिए। हाँ। तू का करबू? तू का करे लिया का लई हम? बटा धरो, हम साग खोटे आए हैं। अच्छा चला ठीक हो, कैला है के हम थोड़ा भौजी से मिल के आवत ही, देखी कहाँ है, तब तुम्हें बतावत ही। ठीक। का हो भौजी? का हो? का हो बोला? बटोरत हो? बटोरी ने, एक जने तो तोहरे बाटिन मेकअप में जुटी रहत, मेकअप नहीं चाहे का बोलत, मेकअप बोलत है ना, वो खरीद के इतना दे दिया है, वही करत है भैया, हम कमावे के ले। सही कहा तो बिना काम तउबा ना हमरे लगे, काम लागे तबन मेहरारू छुट्टी पउबा। भौजी तू बात सही कहा तू, ओकरे के हम गयल रहे, वो मेकअप करत रहा है, उससे हम तने लम्बे हट जा, ओहरे बैठे, हट, बटोरे। बटोरा, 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 लेकिन भौजी हमार बतिया सुना। हाँ, बोला, बोला। कहत रहे। साँझ होत राजू, बोला। कहत रहे भौजी, हमार साग खाए के मन करता, तुम सगवा खोट लियो तू। अच्छा, मतलब हम काम करत है, कमवा छोड़ तहर जाई, सगवा खोटी जाई। अरे, ई कमवा तू हो कैले, ई मेकअपवा कैले के बाद करवा देब कमवा, तू जा खाई सगवा खोट जावा भौजी। त तू सगवे खोटवाई ले, हम अपन करत है, और एक तो सूटर मोटर तोहर भैया नाई देवाए हैं, मतलब ठंडी उंडी नाई लागत, तो अपना चढ़ाई ले आ, ने मेहरारू के चढ़ाई दे हो बा। तोहर साग खोटे बिदा जाकेट चाही? अरे साग खोटे बिदा जाकेट ना चाही मर्दवा, मतलब जड़ा देबा, बटोर झाल ले, चली काम धंधा कैले, जा उन्हें से कह खोटवाए ले, मतलब जा कह खोटे, जा हटा। भौजी तू एक बात बतावा, सगवा खोटबू कि ना खोटबू? अरे राजू काम करत है, का जीव पर रहा? चल अपने मेहरिया से काटा कहीं। कमवा हम कहा थी करवा देब ओसे, उ मेकअप करत है, कमवा, ओकर मेकअपवा होई त हम ई कुल कमवा करवा देब, लेकिन तू सगवा खोट आवा जाई के। मतलब मेकअपवा होई जाई तब ई कुल कमवा करवाई देबा। चला ठीक बा, कुछ रख देत है और चलत है आराम से, अब सूटर उटर जाते देखी। तार भैया पैसा भेजे हैं, जाए निकारी, जाए बाटे 5 त बजते बे, जाए देखी का होत है। निकाल कर ले, सूटर उटर ले ले, दुगरवा बटरवाई ले, सगो खोटवाई ले और साग रोटी बनवाई दी है। चल। जा देखी का करे लगते, करे के मन नहीं है ओकर। मेकअप करे बैठल हो, आ गया न आइल न खाज। अगर साग आज हमें न मिलल न आज। अरे राजू, का बरबरात है या साग न मिलल? भौजी, तो चल। तू तो जात रहलू न हो। जात रहे द, मतलब समझा करा यार। हाँ, बोला, बोला। भैया है यार, मतलब छोट मोट देवर है यार, समझा करा, माटी लग गो हो तोहरे। कौन बात ना भौजी, बात भौजी। भौजी। तो भौजी, यही झड़ुआ यहीं रखबू, कौनो उठा लिए रखिए घरे में। और भौजी, कहाँ जाता लू बजारे? नाही यार, झाड़ू बनाए काम बाटे। तू साग खावा ना? हाँ, भाई, समझ गिलू। साग खावा ना, चला, ठीक बाटे। जात हूँ साग खोटे वहाँ बजारे। बस, मतलब, बस 5 मिनट काम बा, बस 5 मिनट के। 5 मिनट? हाँ। अगर 5 मिनट में नहीं लू तब? अरे, आ जब राजू, बस तू केथा विदा है, हाँ? अरे, त हम जाई सगवा खोटे। अरे, हम चलती सगवा खोटे, तू केथा विदा है? चला, दू चक्कवा निकारा और लिया, चला, फटक पैसा निकाल के लेके आवा, तब तन दे सगवा खोट ले। एक काम करा भौजी, तू सगवा खोट दे, तोहके हम 10 बजे रतिया के बजारे लेके चलब। ले चल पक्का? एकदम। पक्का? बिल्कुल। तब जड़ात बा हमरे और कैसे तू जाकेट ला भौजी, सारे जा, लेकिन आज साग हमें चाही तो चाही, तू जाकेट ला। हल्ला भौजी, जाकेट ला तू पकड़ा, लेकिन आज हमें ऊ चाही, साग चाही तो चाही। जा तू खाली आज साग बहुत मानत हो, बहुत अच्छा देवर है हमार। तू हमार भौजी हऊ। हाँ। कहाँ भी जा, का हऊ, ई जाकेट सरवा तोहर कहा तो ई पगड़ियो दे दी। ना, ना, पगड़िया ना चाह, जा घरे में से थरिया लेके आवा और ये सरसों वरसों बा चलते खोटब और जा, देखा छोटकी देखे न पावे। लेके आओ थरिया और ये फटक। तू थरिया लेबू? तो कैसे खोटब? थरिया लेबू तो इतना लेबू। तब कत हम खोटब? भौजी के बात, यही पल्लवा में ऐसे हट जाता, छुपा हमार साड़ी गंदा, हमार साड़ी गंदा हो जाए। पर मेहरारू से ना कहबे ऐसे लोग हम छुपाए ली है। सुन ना हमार बात पहिले। हाँ। फिर साड़ी तोहार गंदा हो जाए तो बहुत साड़ी वाली भल हो, तो हम सही नई साड़ी लिया के देब। सही में? हाँ, सही में? पक्का? तोहार कहे ना, जाकिट का हो, तो कुल लिया देब, खाली तू जा साग ले आओ बस। चला ठीक, हम जाते खोटब और देखा हुई कतौ तसला उसला बाटे लेता है और चला ठीक बा, तसला ले ले आई। हाँ, चल, क्या बात जा, जा, खाली भौजी तू साग खोट के आवत है। ये साग खोटे के 5-6 बजे तसलवा ले आवा। हला तसला पकड़ा, जा 10 खोटा, देखी वो मेकअप खलियाइल कि ना, उसे पूछ। कहाँ खोटी भाई? ये बा थोड़ थोड़ दिखात बा। थोड़ थोड़ दिखात बा। खोट ले भाई। दिखात बा। कहो हे दीदी हे। का हो? ई कोटिया त हमरे इनकर लागत ह। का हम तोहार भैया देवार हन का कोटिया? अरे ओई कहे न साग खोटे के, सुनत नाई बाटे, तू खोट दत भाई, हमरे ठंडी लागत रहत, हम कह दे दे। रुका, अब है आवत। हमार साग लिए हैं। कहो हे, ओ हे, जकिटिया का भाई? जकिटिया? हाँ, जकिटिया के दे घरवा में टांगे हई। घरवा में टांगे हैं जकिटिया। ना देखे, घरवा में जाके देख, टांगे त हई। हे, रुका, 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 रुका। का हो? ई का है? ई का है? रखे रहे, पहिन ले लो ये। कहो, तू रखल पहिने रहलू हा? नाही भाई, मतलब ढेर, ढेर, अरे, कैसे मारो, मारो, मारो। ये का मारो? हाँ, देखा, बिना मतलब के मार करे। छोड़ा, छोड़ा, कहते, छोड़ा, छोड़ा। तो एकर का मतलब है? आ? कैसे मार करे हो? ए, सुन, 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 बात सुन, बात सुन। काहे से मारत है? इनके तू राखे है का? अपन कुल चीज लेके देवला। केहू नहीं अपन। ये का, कौन भाषा बोलू? कौन भाषा बोलू? हला हो, अपन जाके ला, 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 भरता है, जा, जा, जा। ला, ले, भरता जाके तू। टीवी ना आई है, ले, तू करे। बहुत बोल, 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 भौजी से लड़बी हमरा, है? तो भौजी से लड़बी। कैसे कहीं, अरे रुक, कैसे कहीं, कैसे कहीं, भौजी, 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 कैसे कहीं, रुक, रुक ना, कैसे कहीं? भौजी, हमार बात सुनो, भौजी, बात सुनो। जा, जा, वहाँ जा, वहाँ जा, काम करा। कैसे कहीं? करे, ते कैसे ऐसे कहली ना, हाँ? हट जा, कैसे? तू का करे कोटवा दे रहा? कोटिया दे रहा, टांगे रहे, ले ले, तो का तो भाई? का है, ले ले। भौजी आई ना मारा, का है? का भौजी, हम जाते अपने नैहरे। चल निकल, पकड़ बिस्किट, निकल यहाँ से, निकल। हाँ, जा, चल, हट, हाँ, चल, हट। भौजाई राखे, जाके अपने माई से बताई, हम लेके आई।